चला फिर चलते हैं। हाँ, ठीक है। अरे रहा दे, हमका विदाई उदाई जिन द्या, समझत है, यही लड़कवा के दे द्या बस। निकालत गाड़ी के चाबी रहे, चला अब इनका सबका विदाई उदाई ही में। का हो केसा, दुअरवा साफ कइ डावत हा हो? देखवार आवत है ना। दुअरवा के देखवार आवत है? दुअरवा के देखवार अन्य का यार, हमार देखवार आवत है। कबे तोहका के देखे आवत है? अरे, एक जगह रिश्ता तय होइगा ना, बहुत बड़वारे घरे के लड़की है। बड़वारे घरे के है? और का, एक जगह घरे नेवता खाए। हाँ। तो होइन थार खड़ी रहिस ही। अच्छा। वही थार के लगे फोटो एक ठे खींच के हाँ। पोस्ट कइ देहे। हाँ। भैया एक दिन देखिन ही, हाँ। कमेंट करिन, कहिन का हो थार लेहा का? हाँ। कहे हाँ। तो भैया पसंद आइ गए। हाँ। भैया देखवार आवत है ना। तो का बे, ई बताओ, ई टीना है तोहरे किहाँ, ई सरिया तोहार देखिए, लकड़ी ओकड़ी सब है, ई सब तोहार देखिए है का? होला तोहरे जलन? हमरे कहाँ जलन होत है यार, मतलब एके खातिर हम, अरे कहे के मतलब है कि एके खातिर जुगाड़ करे के पड़ी। हाँ, तो हमरे पास इहे है जौन है। रुका रहा, हम जुगाड़ करत ही ना। चला रे। का हो ए? हियाँ बा। का बा? एका तोरे बाबा इन्हें का उठावे? इन्हें कचड़ा के चला जाता है। अरे यार, उठाए के रख तो सकत है। एका लेके जा। इन्हें कचड़ा कइ देता है। ले आ कुर्सी, आई के। एका कहाँ से लाया? काका किहाँ से। अच्छा, कहा था कुछ पानी पिए का है? अरे यार, नल तो है ना। नल ना है यार। हाँ। मतलब कुछ मीठा में रखे है? हाँ, बिस्किट है। अच्छा, चला ठीक है। ठीक है, हम आगे व्यवस्था करते हैं। ठीक है। का होई के गाड़ी है? ओकई के। ओकई के? हाँ। अच्छा। जल्दी जल्दी साफ सफाई करे रहा, बढ़िया व्यवस्था करे रहा, हम आवत ही व्यवस्था कइके। चला ठीक है। का हो? हाँ। गैरेज पे न जाबे का? ई ठे सारा कमो करबे का? अरे यार, जानता है का मिनल एक सबका लाया ही? हाँ। मतलब आपन सबके पोज रहा है, आदमी देखे कहिए कि हाँ, बड़वारे घर के लड़का है आज। हाँ। हाँ, भला का हमरे चाहे तोहार शादी होइ जाता है, नहीं तू रड़ुए रह जाबे। अच्छा यार, हमका पता ना रहन। हाँ, ठीक है, आगे काम देखा, आगे व्यवस्था करते हैं। का है ए? कहाँ एका लेके चला आवत है यार? चार ठी आदमी दुआरे आवत है तो लेके चल रहे यार। अरे यार, तोरे भाई के तो मंगाए हैं। अच्छा, भाई तेरा मंगाया है का? अच्छा, ला यार, खड़ी करा। बस करा यार, ऐसे तो एक एजेंसी बुक कर दे होते यार। अरे तो जौन है तौन ले आवत है, समझत है, ऐसे पोज बनी। चला ठीक है, बस करा यार। पानी वानी पिए के लेते हैं यही। हाँ। बस उनके आवे के इंतजार है बस। ठीक है, हम जाते ही नहाए वहाए धोए के चेंज होई के आवत है, ठीक है? चला ठीक है। हाँ, ठीक है। जा। के है भैया? के है? हाँ, आइ गए। खुश रहा। आवा, चला पानी वानी पी लिया। अरे पानी वानी ना पिए, पूछ ली बस जाई का कहा। अरे जाबे करे, आवा चला पानी वानी पिया। अच्छा ही कहा तही। हाँ। आकाश पांडेन के घर आई? हाँ, आकाश पांडेन के घर है। अच्छा। आवा बैठा। कहा तही भैया, हाँ। तनिक आकाश पांडे के बुलाए देता तो। अच्छा, हम बुलाते, पानी वानी पिया तब तक। अच्छा, ठीक है। का हो ए? हाँ। चला यार, आई गए देखे वाले। देखे वाले आइगे? हाँ। अरे यार, अबे हम नहाबो ना आई भाई। चला यार। चला तो फिर। आवा। भैया जय राम। जय राम। नहाए गए रहा का भैया? नाही भैया, बुलेट धोत रहे ना। बुलेट धोत रहा? अरे भैया, आप सबके कृपा से हमारे हियाँ कोनो चीज जरूरत नहीं ना, तीन तीन ठी गाड़ी, एक एक बोलेरो, सब खड़ी है बढ़िया से। अच्छा, अच्छा। हाँ। का हो, तोका कौनो चीज की कमी नहीं है? भैया, बस हमही के एक चीज की कमी है, वो मेहरारू के। अरे यार, समय आए पे वहू पूरा होइ जाई। अच्छा। हाँ, का हो, तोहरे धन दौलत से भरा जरा है, तोहरे शर्म नहीं आवत है? कॉलोनी फार्म भरे है। कॉलोनी? हाँ, कॉलोनी। अब जात ही एका बहन रद्द कराई दे। अरे साहेब, ई सब हमार ना अटे। अब हमका तू देहा गोला। समझावा यार इनका यार। अरे सेक्रेटरी साहब, ई हमार सबके ना अटे, सही बतावत है। अरे साहेब, ई सब हमार ना या, हम कहत जाऊ नहीं। एके मतलब तू सब चोर है? अरे यार, इनका समझावा यार। अरे नाही सेक्रेटरी साहब। अरे मतलब एका के देखवार आवत है ना साहेबा, तू ही सब मांग जांच के ले आए ही एका हम, समझत है कि नहीं? तोका एका पहले बतावे के रहानी। ठीक है साहब, कॉलोनिया हमार न कटवाया बस। चला ठीक है। सेक्रेटरी साहब, पानी उनी पी लिया? नाही, हम पानी उनी न पियब, हमका बड़ा देर होता है, हमका जाए द्या। साहेब, कॉलोनिया न कटे के चाही बस, तई ध्यान देइहे। चला ठीक है। कहो, सब सेक्रेटरी रहन है? अब हमका का पता यार, आ रहन तू बात करे, तू जाना। अरे यार, आए तो पैरो छुई ले हैं। यार, इतना जमा के यार, हम सोचे दिखवा रहे हैं। पहले कान न खोदब्या, कौआ हट पहले करे लग गया। चला ठीक है, हम जाते ही नहाए के आवे। हाँ, जा नहाए के आवे। नमस्कार। नमस्कार लेखपाल साहब, वह जमीनिया नापे के रहन। यार, तोका हम लेखपाल दिखाते का, हम लेखपाल ना वही। भाई, लड़का देखा है। अच्छा, लड़का देखा है? और का? दरअसल एक जने यार हैं, उनके पैर और छुई ले हैं और सेक्रेटरी निकल गए हैं। का हो, थोड़ी सेक्रेटरी आवत है? हाँ भैया, हमरे के सेक्रेटरी आवत है। बैठा। अरे उबे यार, भैया आप पे बैठ अरे ठीक है। अरे पे बैठ जा, आपके लिए बैठा है। जय राम भैया। जय राम। का करत रहा हो? अरे दरअसल एक बोरा चिल्लर रहन ना, तो ही अटे का थोड़ा मुन्हत रहे। बड़ा धनी आदमी लागत है हो तू सब। अरे यार, का लंजू पंजू आदमी समझे है का भैया? बहुत बना धना आदमी है हम सब। का हो भैया? हाँ। ई तीन तीन ठी दुचक्का, एक ठी बोलेरो। अरे भैया, ई जानत है, सब ऊपर वाले की कृपा अटे हमरे ऊपर बनी है, समझत है? हाँ? का हो भैया, ई सब तो है सबके अटे? आए भैया, ई सब हमारा अटे, जौन टीवीएस देखत है ना, हाँ। ऐसे हम सब बाथरूम करे जाई थी। और जौन सुपर देखत है, हाँ। ई गाँव गुमध्या अटे, एका गाँव वाले दौड़ावत है। अच्छा, तो गाँव वाले ना खरीदे दौड़ावत। हाँ भैया, और जौन हीरो एचएफ डिलक्स देखत है, हाँ। एका बस एक दिन मूड खराब भवा है। हाँ। मूड खराब भा तो हम कहे, "लाई चला ही का एजेंसी से।" और ऐसे हम सब जानता भैया, हाँ। ये बरसीन और करबी धोई थी। अब चौथी दिन की ना, चौथी हमारी है। भैया जानता, ये जौन बोलेरो खड़ी है, हाँ। ऐसे हम सब पियरा और सरसों पेराई थी और गेहूं पिसाई थी। का वैसे तू सब पियरा सरसों पेरावत है और एथा चढ़त है? अरे भैया, का लंजू पंजू आदमी समझे है का? बना ठना आदमी है हम सब। वाला आदमी लागत है हो। हाँ भैया। इतने गाँव में घर और नहीं बनावना है यार। अरे भैया, जानत है घर काहे नहीं बना है? का है? एका हमरे दादा आजा कहन कि घर ना, घर जैसे बना है, ऐसे बना रहा है। काहे, कोनो राज है का हो? अरे भैया, राज है तबे तो नहीं बना होता है का। दरअसल जानता है, सरपते के छान छवाए रहे ना। अच्छा, अच्छा। हाँ, ये भी नहीं कहत है। अच्छा। हाँ भैया, ये सब नहीं दीन या सब कुछ दिखाता है, समझता है कि नहीं? अच्छा। हाँ। जानता है भैया? हाँ। ये सब हाथी के मैल है। हाथी के मैल है। जहाँ एक दई मूड़ सनका, तुरंत एक ठी आवे के है गाड़ी। तोरे सबके पास सब चीज है, ये है, तो हमरे तरफ से रिश्ता एकदम पक्का समझा। हाँ, तो भैया जानता है, जैसे एक जने आए रहे रिश्ता देखे। हाँ। समझत है कि नहीं? हाँ। तो मतलब कि कहेन भगवान के दुआ से तोरे पास सब कुछ है ही है। हाँ। तो लेकिन तबो अपने कहती से हम फोर व्हीलर देबै। समझत है कि नहीं? हाँ। तो तोका सीधे सीधे कहना कि हमका फोर व्हीलर चाहिए। अरे भैया समझा, पहले हमार बात समझा। हाँ। देबे तो अपने बहिन बिटिया के देबे। हाँ, वो तो देबे करबे, लेकिन बियाह भए के बाद सब कहा कि हमार। लिख देहा ना नाम, समझत है कि नहीं? अपने बिटिया के नाम लिख देहा तू। अच्छा। समझत है कि नहीं? हाँ। हाँ। लेकिन हम दुइ जने कुछ बतलाबे अबे। ठीक। चला हो, आवा। का बे? हाँ? लड़किया कहाँ देखे रहे बे? बताए तो रहे यार, फोटो में। अबे फोटो में देखे रहे, लड़किया फिल्टर तो नहीं लगाए रहिसि? काहे, का भवा? अबे लड़कवा कितना काला है। ओसे हमसे नहीं मतलब है यार। हाँ। हमका दहेज चाप के चाही बा। ये यार दहेज के लोभी, का बतावा जाए तोहका सबका। चार दिन बाद ही आई, लड़ाई उड़ाई होई, लड़की रही काली तो। अरे हमसे काली गोरी से नहीं मतलब है यार, हमका दहेज चाही बस भरपूर। अच्छा। हाँ। चला ठीक है, चला अब चली। अरे भैया, का करे लाग गया हो तू सब? कुछु नहीं भैया, 2 बीघा आलू रहिसि, इनका कहे तई देखे ताके रहा, वही साँड़ गाँव जावत है ना। तारो नहीं बांधे आ का? बांधे ही यार। ये लड़किया के अटे तोहार? अरे यार, लड़किया हमार बहिन अटे। अच्छा। हाँ। का करत है लड़किया? हमार पेट कारखाना है, वही में लड़किया मैनेजर यहाँ है। अच्छा, के मतलब बहुत बड़ा कारखाना है। हाँ, 12-13 ठी भैंस यहाँ है। हाँ। वही जौन दूध निकलत, वही के खोआ पनीर के धंधा करी थी। चला ठीक है भैया, हमका लड़की से मतलब है, समझत है? हाँ, समझे भैया। चला फिर चलते हैं हम। हाँ, ठीक है। अरे रहे दे, हमका विदाई उदाई जिन द्या, समझत है? यही लड़कवा के दे द्या बस। निकालत गाड़ी चाबी रहे, चला अब इनका सबका विदाई उदाई ही में। हियाँ बाबू। का बा? कहा तही 50-50 रुपया तीनों गाड़ी के दे द्या। हाँ। ठीक है, और 100 रुपया दे द्या बोलेरो का, ठीक है ना? चुप रहा यार, 500 रुपया पाए नहीं, उमा 250 उनका देवा देबे, 250 रुपया बचबे करी। हम सोचे 500 रुपया पाए है, 2 दिन के हमारे खर्चा निकल जाई। का करिए, हमका देखना पड़ी क्या भारत में लाई तो आए रही। का हो? हाँ। ई बतावा, हाँ। इतना लंबा लंबा फेंक दे यार। हाँ। हुआँ बरतिया चलबा तो एको मूड़े में बार रहू न जाई, इतना जूता मारिए। अरे जब कोई तो देखा